कुछ करिए ना इनको। आज अंडा उंडा लावे का है, बनावे का है, बेचे का है, कुछ समझ ही नहीं ना आवा। दीदी, ए दीदी! हाँ रे। अंडवा लावे ना जाबू का? पैसवा देही? पैसवा तो देत रही कलिया। कहाँ दे रहे हैं, ओकर सामान नहीं लाए? अच्छा। अब आइए बताइए। कहो। हाँ। तोका कौनो काम हुआ है कि बस बैठ बैठ के आराम करती है? तोका हम अंडा कह रहे ने ले आवे का? हाँ, ये तो याद करावता इनका। तो तोका बताए तो सामान घरे के लेके आई। घरे के लेके आया, घरे के जरूरी रहन कि दुकान पे अंडा नहीं है, दुकान जरूरी रहन? घरे के। सही, ऐसी तो ना कमीनी से मघाई दिए ही। तू नहीं समझा पाओ? समझात है, लेकिन समझती नहीं। नहीं समझाई है। पैसा दे दे जाए। अब इतना देर है तो उड़ाए आई, अब फिर दे हम, तब आप बिगड़िए ना हमका। ले, जाए के 2 किलो अंडा लेके आओ, दुकान खोले का, तब आप कहाँ कामे। तोका तो खाए से मतलब है बस। हम दुकान पे चलते हैं, वहीं लेके आओ। अरे साइकिलिया पंचर होइ गई। आ तू इन करे है? जा ले आवा, हम ना जाब, ले पैसा। चला सीधा साधा नहीं तू। 20 रुपया निकलत नहीं पंचर बनवावे का। अच्छा चला जल्दी। बिटिया तो बहुत देर होइ गया है। ऐसो कहे रहे कि अंडा ले आए ले, हाँ? अबे पता नहीं आई कि नहीं, चला देखी बिटिया। आज तो बहुते देर होइ गया। चला नहीं, आज चप्पलो खाबू तू। पकड़े रहू न तो लात खाबू हमरे हाथे। अंडा अंडी जुम्मा जुम्मा फालतू गई। चला बिटिया, इतनी देर में पहुँच तो गए नहीं। धरा। अबे ई देखात नहीं है। ऐसे तो मुबिया गए, पता नहीं कहाँ रह गए, इतनी जून होइ गए भेजे। अबे लौटिस ना है। आ जाए ना तो आज एका बहुते मारब चुड़ैल का। एक तो ऐसे लेट होइ गया है, हाँ? करे। बस, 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 बस। मर गए रहो का दू जनी जो ने इतनी जून लगाए दो? देख लो भाई, अबे उल्टे बोलती हैं, हम जाबो अब ना। तो लेट तो होइ गए, देर होइ गए, वैसे नहीं है। तो तू सब जनी तो सब नुकसाने करे पे लगी। इतना लेट आई, अब कब जानत हो दुकान बंद करब, कब बेचब, कब चलबे? जब बेचो तब बेचो। अच्छा, पंचर के पैसा द्या और शॉपिंग के पैसा द्या। हमरे लगे खजाना तो अब आप नहीं गाड़ के धरे यहाँ, तो कौन शॉपिंग का पैसा दे? जब अपने दुल्हा के जाए तब शॉपिंग का पैसा। अभी अरे तो हाँ का झूठ बोलत? 5 रुपये दे दे, होइ जाए। हाँ, ज्यादा सब शॉपिंग करा दे तो बियाहवा में का देबे? तू दे दिया कर। भाई, हमरे लगे पैसा नहीं है। अंडा उठा रे, चल। नहीं भैया, अंडा तो ना जाए। अंडा में हाथ जिल्ला को गाल लाल कइ दे। ना उठाओ तो हम कचर दे। हम केहू सुनबे ना कर। हाँ। बिटिया, तू तो समझदार है ना, का जिन करा करे, बहुत खराब है। अच्छा, पैसो देती है नहीं? अबे पाउडर बिना पैसा नहीं है हमरे लगे। तै का करती है? धर नहीं फोड़। अरे, पैसा दे। पैसा नहीं है, जब बेचब तो फिर पैसा ले लो। हाँ, जल्दी। हाँ, ठीक है। अत्ती जून होइ गया, ग्राहको आज कानी कहाँ छिन होइ गया, एको देखातो नहीं। कौने बोलाए छिनरा के ग्राहक? बोलाए से आए कि अपने मर्जी से आए, चाहे जो ना आए। वाह, ग्राहक देखाता है, वाह, छिनरवा है। अरे, छिनरवा यार, तो ओका खाए के मन कहे तो आए, तो तू का झांकत या? नहीं, हम जाते हैं। कपड़वा सही। ए भैया, ए भैया। हाँ। का हुआ? अंडो खाए चलता है? दुकान खोले है का? हाँ। चला फिर, पेट तो धोए नहीं हम दुई जने। पेट धोए है, अब का? चला फिर, कहाँ है दुकानिया? या अगवा है। अगवा? हाँ। कहा तही? हाँ। तोहरे पापा तो गा हैं कामे पे। हाँ। तो दुकानिया के खोले? हमरे अम्मी। तोहरे अम्मी? हाँ। तब तो और खाब। तो हम तोका और कूटब। चली हो। हाँ, चल, चल। दाई झुरुक नाथी। चला। चल, चल। आओ, चली देखी, बहुत मस्त दुकान है। आइ गे, आइ गे। का लेबे भैया? का लेबे? भैया, तनी के मुँह जे नहीं ढकेल देबे। तोहार लाली लिपस्टिक देख के हम पेट भर गया हमार। तो फिर आज खाना अब खाए जिन, तो एक साल का राशन बचे, जौन पैसा बचे हमरे के दई जाए, हाँ? अंडा खाई जाए। ए छिनरा। वो तो ठीक है। हाँ। अगर तू सथवा चलबू तो फिर और राशन। आए? अगर तू चली चलबू तो एक साल का राशन और बच जे। अरे तो ना फारू, तोका हम इतना चिउटा चिउटा मारम ना, ता दिमाग जौन आउट भव है ना, ठिकाने आई जाए। तू तो कहत या का लेबे? दई झरू के नाती, तू अंडा खाए आया कि यहाँ बकवास चोदे आया है? अंडा तो हमरे छोटू आए रहे, नहीं खाए। तो पैसा वैसा है कि बस मुँह उठाए के चले आया? भोंक देब। अम्मी हो। हाँ। गैस जलाओ तो ये चिमटुआ लाल करी, एकरे मुँह में देखा था? ई सुड़ावे के दा मुड़ के हुआँ गर्दन गिरे। अंडा खाओ, ये गर्दन काटी है मनई के। अंडा लेके हो तो ले, और ज्यादा जिन बताओ। ए? पूछा अंडवा देइहैं कि नहीं? अंडवा देबू कि नहीं? अंडवा तो देबे, पैसवा ले आ कि नहीं? पैसा तो हम ना ले। तो का तोहरे बाप के माला का भगा हियन से? अंडवा तो लेकिन न खावे। हाँ। तोसे बियाहवा तो कइले। अरे तू ज्यादा तो बोले जी, छोट के ना चिमटा से लाल कर देता है। जितना नाटा है ना, उतना खाटा है। करबे कि अंडा खाबे? हम तो कहे चला तोहका अंडा खवाए लाऊ, तू हियाँ बियाह करे आया। हक के सोच लेते हैं। तो नान भरे के हैं, हाँ? मारा भी अंडा अंडा ना फूटिन जावे। मम्मी लाई एक मुड़वा पर अंडो खाई दे। ये दई झरक नाते तो कुछ करिए ना इनको। ले हरामखोर। तोरे बिलौनो की नहीं के। हाँ, यहाँ अंडा हंसमो लग बकवास के जात ना, अंडा खाए के ना कुछ नहीं। कहानी कहाँ कहाँ से आई जात ही उठल्लू। बहस करिए, खाए के ना पिए का। आज तो पता नहीं ससुरी दिने खराब है, न बोहनी बट्टा नहीं भय, बहस भले होई के। अच्छा ठीक है मम्मी, हम जात ही तनी के घरा। हाँ। हाँ। तो जल्दी आओ आए। 10 बजे आए। तनी के आओ नहीं तो फिर हम जानते हो अकेले। हाँ ठीक, 10 बजे। यार, ढेर दिन होइ गया है, माल वाल नहीं मिलता है। अरे यार, ई तो अंडवो है, अंडवो के सथवा मलवो है। चला देखा, अंडवो खाए के गरमाऊ जाबे और देखा हो सके तो मलवो पटाऊ। चल तही देखी। अरे राम राम चिरई। अरे धंधा त कहे नहीं यही, अब का करी? हाँ, चिरई त हई यही, अब का करे? लागत काम बन जे यार, चिरई कहिन तभो बुजरी कुछ कहिस नहीं। कौन सा? अरे तोहका, तू गदेला हो, तू चुप रहा। कहा तही? हाँ। अंडवा का भाव लगाए है? अंडवा जौन दुनिया में भाव है, उहे हमरो है। हाँ। अच्छा, ई मुर्गी के तो हाया? देखो, ये चक्कू ना तोरे होल देम ना, सही होई। कहा तही तुहूँ देथू का अंडवा? अरे दोनों फारे, मुर्गी दे कि मुर्गा दे, बात तो एक है ना, बिना मुर्गा के तो मुर्गी अंडा नहीं देता है। अरे हमार कहे के मतलब ई है कि मुर्गी अंडा फार्मी देत है, तोहार तो सुंदर सुंदर अंडा देत हो। तोको ज्यादा पता नहीं कहाँ से बेहुड़ा पागल आए जाते दिमाग खाए। ससुरा 1 रुपया के न ले के न दे का, बकता ही चोदे जाता है। का बा, कितना ले का अंडवा? अंडवा तो नहीं लेक मन कहता है, लेकिन तोहार लेक मन कहता है। ऐसे न होल ना, अब यहाँ से निकल लेबा तो। चल, का समझत हा तू कि जानत हा, तू जौन कहबे उहे होए, तोरे बाप के राज है का, दई झार के नाती? अरे बाप का राज, बाप महतारी काहे बिना चढ़तिया? अरे तो तू काहे बिना हम हियाँ जानता तोहरे बाप का खजाना है जौन हियाँ तू चढ़ता का? अरे हुआँ का करब चढ़ के हम? आय? कहत ही, सुनती है? आय? तनिक हियाँ आवा। का निका दई झरक नाती का। का? देखी तो। अरे, कहाँ गा बिलौना? अरे, कुत्ता। आ भगवती गाड़े। का भवा? का भवा रे, नगल में अंडा बंडा ना, आज के बाद तो कान पकड़त हैं, कबो बेचे ना। ससुरा चुम्मा लेके चला गवा, ऐसा हमका कहे सुन ला, हम सुन लीन, पता नहीं, ऐसे जल्दी नहीं दीस बिटिया। पैसो? पैसो ना दी, चुम्मा फ्री में लेगा। तो खरीद के आवत है। बिटिया, जानत हो ना, तोहार बापा ही अंडा उंडा बेची है, हमरे बस का नहीं है। यहाँ ससुरन चोर छिंदार के सिवा को शरीफ आए नहीं। तो ये भोग नहीं पाऊ? अरे, जब पाउब तब भोंकब ना, भाग गवा। आज तो नहीं, अगर मिल गए कबो ना, तो उनका ससुर ना, तो ऐसा कुटान कूटब ना, को मनई हो जाइए। अंडा उंडा ले ले भैया, चला, हम ना बेचब अब अंडा। हाँ। ले लेबू? हाँ, हम ले लेब। चल फिर। अरे देखो, ए दहीझर के नातिन पता नहीं कहाँ कहाँ से आए जात ही।